मेरे रस के कंवर, तूने पहली धर। अरे। शासन प्रशासन की इज्जत करते हैं, इसलिए डिस्क्लेमर दे रहे हैं। निवेदन करना चाहूंगा, कोई चैनल न बदले। इस शो के सभी पात्र और घटनाएं काल्पनिक बिल्कुल नहीं हैं। अगर किसी वस्तु, व्यक्ति या घटना से कोई संबंध निकलता है तो याद रखना, चाचा विधायक हैं हमारे। इस शो को देखकर सिर्फ मुस्कुराइए, क्योंकि हमारा उद्देश्य किसी की भावनाओं को ठेस पहुंचाना नहीं है। लेकिन अगर फिर भी किसी की भावना को ठेस पहुंचती है तो आओ कभी हवेली पर। काव की झोरे ना बैठ पाओ, ना ठाड़े है पाओ, खूनी पेले कट लगत हैं, तो काव की झोरे जाऊ ना पाओ। कोई है तो ना, जहीं पन्नी भेनिया उफड़ा लेटरिन कर ले रहा हूँ, ये तो लुड़िया लंडा सब लंग तारा बांधा है जी, जहीं कर ले रहा हूँ। मैं धाम आई घूमे आऊँ। मेरे रस के कंवर, तूने पहली नजर जब नजर से मिलाई, मजा आ गया। जब नजर से मिलाई, मजा आ गया। सांस थी। अरे घंटा, शराब को पौआ, उठे, उठे, उठे। नहीं आए वो सड़े ने, कितना प्योर खून भागो है। अरे भैया, माफ कर दे, गलती है गई। जब मैं का करूं, जब मोई खुद खून कट रहे हैं, तो कबू आज करबे आएगो भैया, गलती है गई। अब कबू करबे आ जाऊं, तो मैं चांद पे माफ कर दे रहा हूँ, दोबारा आए मन जाइए। अगर जहाँ दिख गो ना, तो तेरी टांग तोड़ दूंगा या तेरी चिनगई बंद कर दूंगा। अरे, मैं ला देख बे आओ, का देखूं? चल हट, जा ही रहा हूँ अब। ला भज्जा भैया, मालिक साहब आ गए तो गलपट्टे में लाल कर देंगे, हुरकई हुरका देंगे, सब मेरी चिनक बंद कर देंगे। अरे दद्दा, अरे नहर देख लई कि गिर ना पड़े गड्ढा में। कोई भैंस पड़िया पड़ रहा, कोई ठल्ला होए खस्सी करवाए ले, चाहे जामन करवाए ले, बुड्ढा बुढ़िया बेकार होए, बिना सही करवाए ले, काऊ में ताकत होए, वे करवाए ले, बकरिया, भैंसिया, बुढ़िया, जनानी, कोई बेकार होए, वा सही करवाए ले, बाकी दिया लाल करवाए ले, चाहे उल्टी करवाए ले, वहाँ पे सही करवाए ले, हर तरह की दवा है वहाँ पे। अरे चल भैंसा, तमाकू खाए ले आज। ले, थोड़ी तू खा, थोड़ी मैं। चल, अब चल तक तो डॉक्टर ही पे। आ जा। अरे मेरी धन्नो, तू तो मेरी जान है। चल, बैठ जा भैंसा। अरे गोबर घना छोड़ दे, बापा का देखेंगे, वो बहुत कुनकना रहा, खून लगा रहा, कट रहा है बाकी खून। चल वापस देखेंगे, चल बापा हर को बहुत परेशान है, चल रहा है, चल रहा है। अरे हाँ, बापा का छोड़, हर की चला, बापा वहाँ क्या हराई है? चला। चला। अरे सासू, तू बीच में आ जा। डॉक्टर। अरे हाँ बेटा, बताओ, बताओ, क्या? रुक जाओ, रुक जाओ ना। हर चीज की दवा है हमारे पास, बताओ। हमारे बापा को चिनक है गई है। चिनक? हाँ। हो जाएगी सही बेटे। अरे तो चलो, आ जाओ, हमारे घर चलो। जल्दी चलो, बोले, आ जाओ। सागला भाई, आज खड़ो कर दे। कर दे। उतरिए भैंसा। अरे तुम्हारा इंजेक्शन गिरेगा। जल्दी चलो, डॉक्टर। चलो डॉक्टर, चलो, इतना लेट नहीं हमारे बापा। चलो, चलो, चलो। क्या यही मरीज हैं? हाँ, बैठ जाओ डॉक्टर। अच्छा, बैठ जाओ, चलो। बैठ जाओ। पैर करो सर। अरे ले बाबा, बहुत हिंचो खून कट रहा है डॉक्टर साहब। हमारे बाबा ऐसी दवाई दे दियो, एक बार में मेरा नाम छापू डॉक्टर है, नहीं छापी दूंगा। अरे तेरी ज्यादा काय को छापे रहे, मेरी खून छप छप। ला भैंसा सामान दे। हाँ, दवाई। ला हट देख अंदर। अरे दत्ता। अरे तेरी एक बार में। 20 ml नहीं, वो है। चिन्ह, ये पकड़ना यार। मैं दो चार गोली दे देता हूँ और एक सिरप दे दे। ऐसी दे दिया, डॉक्टर में मेरे बन जाता है, अरे ठंड है मेरी। इसे सुबह शाम मार लेना झपकी। ये कुछ भाई कल्लू को थोड़ा बता दो तो। अबे मत करो, थोड़ा बहुत कर लेना, शाम को कर लेना पक्का। अरे मैं तो नहीं कर ले रहा थोड़ा। थोड़ा कर ले तो। चलो तो वही से देखी जाए। करा। ये सांझ को पी लेना। अरे ये तो कुछ गोलियां हैं, इन्हें सुबह शाम खाओ। ये चल रहे तो। और आपकी कल और दवा है। ये कल बता रहे छापू। हाँ। इन्हें कम कितनी है आपू? 3000 रुपये पीछे हो गए ऐसे। चलो भज्जा, अब तो मैं बालकना तो भिजवा दूंगा। ठीक है, मैं घर भिजवा दी।